हमार बहिनी, का आज हम बच गएन, नहीं तो बहिन जाइत। कहूँ का पुण्य प्रताप आज हमें लाग बहिनी, नहीं तो का जनी कहाँ बहके लागित। अरे हाँ बड़की जिज्जी, कहाँ बच गए, हमहू बहुत डराने नहा। अरे बड़की जिज्जी, हम तो जानना कि तोरे पाप के घड़ा आज भर गवा। हाँ, नहीं तो बहुत पाप करे होबो, तब आज तू बही जाते हो। नहीं मानो बड़की जिज्जी, चाहे ना मानो, कुछ ना कुछ पाप तो तू जरूर किहा रहे हुए, तब यही में तहार गति भवा है। नहीं तो बता दो, हमरे सब्बा में से केहू के यही में भवा है? तार काटो नहीं काए, पाप के घड़ा नहीं भरा रहा, बहुत जोर बहाव रहा, एकरे नाते बही जात रहन, हाँ, नहीं तो तू सब किनारे रह्यू तो बच गयू, हुआँ गए होतू ना तो तोहरा पाप के घड़ा भरा रहत, हाँ, नहीं तो। हाँ, सही बात है बड़की जी, सही कहत बाटिन। बहुत जोर बहाव मारत रहा ना, और गहिरो बहुत रहा, वही लंगिया बीच धारम चली गए रहिन, एकरे नाते बहत रही बड़की जिज्जी। सब तीर्थ यात्रा पाए हो तो झगड़ा ना करो, हाँ, नहीं तो जैसे घरे कौं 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 लगाए रहतू, वैसे रहियो में लगाई हो। देखो, ये पीछे मनई है, काव कही है कि कौने गाँव मेहरारू हुए कुल बजते जात बाटिन। हाँ, हाँ, बच्ची सही कहती हैं। ए भौजी, हे, तुसे सबसे काव कहना कि मेलवा चलो तो हमें सामान खरीदवाओ के जौन जौन कहबे। चलो, अब हमें ताई खरीदवाओ। अरे चलो नंदरानी, खरीदवाए दी थे जौन जौन तुहे लिए खोए। तो बताओ, पहले कौने दुकाने चलबो? ए भौजी, मेला ऐसे घूमत घूमत चला जाए, जौन नीक लागे तौन बतइबे, लई दिहो हमें। चलो, वहाँ ठीक बाटे। अरे हे बड़की जिज्जी, हे यहीं रुक जाती तो। तनका हमें सबका साल स्वेटर लिए के रहा, बड़ा नीक नीक बिकात बाटे। हाँ बड़की जिज्जी, रुको तो। अरे बड़की जिज्जी, बहुत सुन्नर सुन्नर स्वेटर बाटे, देखत है ओ। अरे भौजी, मेर मेर के स्वेटर बाटे हियाँ। अरे हाँ बहिनी, बड़ा सुन्नर सुन्नर है। कपड़वन का देखे बहिनी बड़ी लालच लागत बाय। ए बहिनी, दुकानदार तो देखाते ही नाई है। तो बोलिए, क्या लेना है आप लोगों को, जो दिखाएं? ए, रुक जाते भैया, हाँ, मार लगाए हो, क्या लेना है, क्या दिखाएं, क्या दिखाएं? अरे हे झिनकी, हे पूछी कि ऊनी वाला साल धरे है? चमेली जिज्जी, ऊनी साल का करबो? अब कौन साल रे? अरे वह सलिया ले ना लेती हो जो नैसतिया चला है, झलझलौआ वाला, मोतिया लाग है और नगा लाग रहा था। हाँ रे झिनकी, सही कहत बाटू रे, हमरे भतीजवा के फरवरी में बियाह ठना है, खरीद लेबे ना तो ओढ़े काम आए हमरे। कहो तो देखियो चमेली जिज्जी, और पट जाए तो एक ठो हमहू ले लेबे। हाँ, हाँ बहिनी, कहो देखावा ई। अरे बड़की जिज्जी, तुहे ना लेको तो हमें सबका अगवा कह दियो, तनिका दुकानदार से बतवाए ले। हाँ, हाँ बहिनी, लियो, तू ही सब अगवा जाओ। अरे हे दुकानदार भैया, साल दिखाओ, साल। अच्छा, अच्छा, आप लोग को शॉल लेना है? अरे हाँ, हाँ भैया, साल लेब, साल। ये देखो, ये ऊपर जो रखा है पैकिंग में, ये शॉल ही है, ले लो जो पसंद आए। ई केथू लायक साल बाटे हैं, पुरान पुरान साल दिखात हो हमें सबका। आपको पुराना दिख रहा है? अभी ये कल का लाया हुआ माल है। हाँ, कैस लागत हो चमेली जिज्जी, नीक लागत है? अरे भक्ति बहिनी, ई हमें तनिको नाई करात बाय। हमहू तो नाई करात है चमेली जिज्जी। हैं, पुरान पुरान डिजाइन दिखावत है हमें सबका। हैं, यही लायक समझत है। अरे हे दुकानदार भैया, हे, वह लकलकौआ चमकौआ वाला सलिया देखाओ हमें, जो नहीं सैतिया निखरा बाटे। अरे मोतिया लाग रहा था और नगा लाग रहा था, लक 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 करत रही है, वह देखावते नहीं। ऐसा शॉल मेरे पास नहीं है, वो कब के पुराना हो गया। हाँ, पता नहीं किस दुनिया में आप लोग जीती हो। या काटो नहीं तो तुम्हें भगवती माई हंगाए लई जाए। टोपिया हो नहीं के जान पते से इंग्लैंड से उतरे है टोपी लगाई के। दुकान खोले है इतना बड़ा, एक ठो साल है ये ना इनके दुकानी पे, यहाँ भगवती के लोटू। चल रे झिनकी चमेलिया, दूसरे दुकानी चला जाए। अरे रह जाओ बड़की जिज्जी, पूछी पैजामी धरे बाटे। अरे बहिनी, जैसे सलवा धरे है, वैसे पैजामियो धरे होइया बारे लायक। अरे दुकानदार है, पैजामी धरे हो, गरम पैजामी, ठंडे पहिरे वाली। हाँ, हाँ, ये देखो, जो शॉल के बगल में रखा है, वो पैजामी ही है, ठंडी में पहनने वाला। अरे, ई कौनो पैजामी हुआ है? हाँ, पन्नी अस देखाई परत बाटे, जे पहिर ले ना, वैसे हुर हुर बयार हमा हली जाए। हाँ, झुराई सोहटा होई जाए। गरमाए कम और ठंडाए ज्यादा, हाँ, नहीं तो। हाँ? अरे, ये गरम पैजामी है, रजाई नहीं कि जो इसमें हवा नहीं पास करेगा। हाँ, पता नहीं कहाँ से सब लोग आ गई हो। ए, हे, टोपा लगाए ना, ढेर हमार दिमाग ना खराब कियो, बताए दीत बाटे। तू कहाँ से आई गयो है? इंग्लैंड से उतरे हो है? हाँ, नहीं तो भगवती के लूटू। देखत तो है भौजी, दुकान खोली ना इतना भारी और सामान एको नीक नीक हइये नहीं है। अच्छा है झिनका चमेली है, अब यहीं से निखराओ, चलो दूसरे दुकाने पे है, अब यहीं ना नेपान रहाओ। रुक जा तू बड़की जिज्जी। अरे हे दुकानदार है, जैकेट धरे हो जैकेट? हाँ, हाँ, रखे हैं, वो देखो ऊपर सब टंगा है। यह एक दो रंग के बाटे और कोनो रंग के नहीं है? अरे है क्यों नहीं भाई, पहले आप लोग पसंद तो करेंगी, मैं दूसरा कलर दे दूंगा। अच्छा ये बताओ दुकानदार, कितने के बाय तहार जैकेटिया? 5500 की एक जैकेट है। अरे 50,000 और 5000 के हुए? अरे भाई, 50,000 5000 का नहीं, सिर्फ 5500 का है। ए भगते, तू जस बाटे हो, हैं, कहत बाटे कि सिर्फ 5500, अतना तुहे कम बाटे? अरे 5000 में तो हम दुई ठो रजाई भराई लेई, हैं, घर भर ओढ़ी वही में यहाँ। अरे आओ ना तो का चमेलिया, एकदम सही कहत बाटियो। अरे तो जाके रजाई ही भरवा लो ना, यहाँ क्यों आई हो? पता नहीं कहाँ कहाँ से सब लोग चली आती हैं। हे दुकानदार, हे टोपी धरे, टोपी ऊनी वाला? नहीं नहीं, कोई टोपी वोपी नहीं है मेरे पास। हाँ, लेना ना देना, जरा देख तो लेना। लेना देना कुछ है ही नहीं, बस केवल ये दिखा दो, वो दिखा दो, कुछ नहीं है मेरे पास। अब यहाँ से हटो तुम लोग, दूसरे कस्टमर को आने दो। जब लेना देना नहीं है तो क्यों परेशान करने के लिए आ जाती हो? ए, जाइत है, जाइत है, का मार इतना गरमात है हो? ए टोपी वाले हे, ढेर ऐंठो ना, बिना केउ देखे सुने कौनो सामान खरीद लेत बाटे। ए, बड़ा आए हो बतावे, सिखावे चले है ये भगवती के लूटू। अरे जब दबा तुसे ना पटरी आए तो खरीदे का कौनो सामान? चली बड़की जीजी दूसरे दुकानी पइहाँ, आई बड़ा हरामी बाय। हम तो तुसे सच्चे कब्बे से नाई कही था कि चलो दूसरे एक दुकानी पइहाँ। ना देखा तू कैसी भगवती का लूटा घुड़मुसिया घुड़मुसिया देखाई पड़त बाय। हाँ हाँ बड़की जीजी, चलो दूसरे दुकानी चला जाए। हे बड़की जीजी, हे तनका हे रुको तो। हिया का लेबो हो चमेली जीजी? ए झिनकी भुलाई गई रे, हमरे भतीजा बियाहवा नाई बाटे, तो एक ठो झुमका लेवई यहाँ, झुमका। हाँ, हाँ, रुक जा, हमहू लेबै। अरे, गंगा जलिया का बियाहवा है ना, तो गजरा वजरा लेबे लगावे के ताई बरवा में अपने। वैसे बहिनी बिंदी उंदी ठिका जाए तो एक आध पत्ता ले लियाई, और लिपस्टिक उपस्टिक ले लीन जाए। अरे बहिनी, लिपस्टिकिया और बिंदिया तो हमहू के लिए के बाटे। अरे हमहू कहिया रे, एक ठो काजल लिए के बाटे लखमी वाला। सब लियते बाटे तो हमहू ले लेबे बहिनी एक ठो गजरा वजरा। हाँ, गाँव में तमाम बियाह परा बाटे। ए दुकानदार भाई, पता नहीं कहाँ चला गवा, देखाई नहीं परत बाटे। आ जात तो बढ़िया बढ़िया सामान ले लीन जात, लिपिट्टी कुपिट्टी के वैरायटी वाला है बढ़िया बढ़िया। हाँ तो बोलो, क्या चाहिए? पत्ता बिंदी दे दियो, एक ठो लिपिट्टी दे दियो और एक डिबिया सेंदूर दे दियो। हाँ, हमें बढ़िया तीन तल्ला का झुमका दिखाई दियो। हाँ, हाँ, तीन पत्ता हमें बिंदियो दे दियो, एक ठो लिपिट्टिकियो दे दियो। हमें एक ठो लखमी का काजर दे दियो। और हो जोन गजरवा टांगे हो, एक ठो दे दो, हमें नंदी कहिया ले हैं। इनका हमहू कहिया फेयर एंड लवली ववली क्रीम दे दियो, और एक ठो लिपस्टिक दे दियो, दुइ पत्ता बिंदी दे दियो, और दुइ तीन डिबिया सेंदूर दे दियो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। चलो आप लोग इधर आइए और हम दे रहे हैं आप लोग का सामान। ए हे दुकानदार हे, सोझा देखो तो दिया, और नहीं तो कही तो हम सब दूसरे दुकानी पे हाथ चली जाई। हाँ, नहीं तो हम सब सुतारे खरीद तो बाटे, ता कुछ चुराए तो ली तो नहीं है। हाँ भाई, देखो, हमें विश्वास नहीं है, ऐसे सब लोग बोलती हैं, उसके बाद में सब चुरा के लेके चली जाती हैं। आप लोग इधर आके खड़ी हो जाओ और हम सामान निकाल के दे देंगे। अरे, हम सब तुम्हें चोर दिखाई पड़ी थे का? अरे भाई, मैं आप लोग को चोर नहीं कह रहा हूँ। तो हमें सबका ऐसा कहा तो कैसा है? हे भगवान, पता नहीं कहाँ कहाँ से ये लोग आ जाती हैं। ये खुद तो दिया, का होता नौटंकी देखावत बाटे हो? जल्दी से इन लोग का सामान देके यहाँ से भगाऊं, हैं? पता नहीं कहाँ से आ गई हैं ये औरतें। ये लो तुम लोग अपना सामान। ला दियो तो पैसा चमेली जिज्जी, ला दे दीन जा दुकानदार के यहाँ। ले रे झिनकिया दे दे, झिनकी दे दे और रुपया सबके काट लिए और राही में फिर इनके लौटा दीन जा चमेली के पैसा हम सब है। अब का सब निकाल निकाल के अपने लग से देई। ठीक है बड़की जिज्जी। अरे लियो तो दुकानदार अपन पैसा। हाँ, हाँ, लाओ, बाकी का मैं पैसा अभी वापस कर रहा हूँ। रे मोरी मैया रे मैया, बड़ा सुन्नर झुमका बाटे। अगर हम अपने भतीजा के बियाह में पहिर लेबे बहिनी, तो बहुत सुन्नर लागे हमरे ऊपर। सब मनई हमें कहिया देखिहैं। हाँ? देखे बहिनी, चोराई लेबे, दुकानदारवा में पैसा दिए मैया बाझा बाटे। हाँ, के जाने ना पाए, चोराई धई लेबे अपने ही बैगवा मैया। बड़ा सुन्नर झुमका है बहिनी, लाओ हाली से ही बैगवा में अपने लुकवाए लेने तो दुकानदारवा देख ले। अरे तुम वहाँ क्या कर रही हो? मेरी बहिनी रे बहिनी, दुकानदारवा तो बहुत जल्दी आइ गवा। का कहत हो दुकानदार? तुम्ही को कह रहा हूँ, और किसको कहूँगा? तो हम का करी था, हम तो यही ठहरा खड़ी हैं। नहीं, नहीं, आप वैसे खड़ी नहीं थी, मुझे तो लग रहा कि आपने कुछ चुराया है और चुरा के अपने पर्स में रखा है। अरे नहीं, नहीं दुकानदार, हम कुछ नहीं कर रहे हैं, तू झूठा ही शंका करत बाटे हो। देखिए, अब मुझे ज्यादा मत सिखाइए, मैं सब समझता हूँ। चलो, चलो, पहले अपना पर्स दिखाओ। जब हम तुमसे कही था कि हम कुछ नहीं चुराए ना, तो का अपन पर्स दिखाई ना से नहीं है? नहीं चमेली जिज्जी, दिखा दो, जब कर नहीं तो डर काहे कहिया, हाँ? कम से कम इतना तसल्ली तो हो जाए भगवती के लूटू कहिया। नहीं रे झिनकी, हम कुछ नहीं धरे हनी, दुकानदार हमार ना सब कहत बाटे। जब नहीं लिहा हो, तो काहे डरात हो रे चमेलिया? ए मच्छरवा दही जरे पूत, हम्मे तो पहले से खतरनाक दिखाई पड़त रहा। तोहरे सबके जाती एकरे दुकान पे रुके ना तो रुकबे ना करी हम। भौजी चिंता ना करो, दिखाई दो, जब नहीं लिहा हो, तो काहे डराते हो? और जब ना निखरे ना तो ने यही हुमुक के मारा जाए आज। आओ नहीं तो का बहिनी, ऐसे चाहे जौन पाओ तौन कह दिया, ना मिले तो इन्हें खूब कूटा जाए। देखो, ज्यादा मुझे परेशान मत करो। हाँ, दिखाओ अपना पर्स। इतना पवित्र स्थान है प्रयागराज का, यहाँ पे स्नान करने आई हो, मेला देखने आई हो कि चोरी करने? दिखाई दियो हो चमेली जिज्जी, दिखाई दियो। ए बहिनी, हम इनका कुछ ना लिया तो का दिखाई देई? दिखाई दे रे चमेलिया, दिखाई दे। कम से कम एक मछड़वा दहिजरा पुतवा के विश्वास तो पड़ जाए। हाँ, लाओ, दिखाओ पर्स। ए मछड़वा दहिजरा पुतवा है, हम तो कुछ चोराए ओराए ना है, हम बता दी तो हमें चोरी ओरी ना लगायो। पहले तो तुम अपना पर्स हमें दिखाओ, अभी पता चल जाएगा कि चोरी की हो या नहीं। चोरी तो हम नहीं करे हैं, लेकिन तहार मना है ना, तो लियो देख लियो। लेकिन अगर हमरे बैगे में कुछ ना निकला ना, तो एका जाने रहो कि हाथ पकड़ मोछ तहार हम लटक जाबे, उखाड़ी लेबे, मोछ मुंडा हो जाबो तू। हाँ? अरे दिखाओगी पर्स या पुलिस बुलवाऊं? बेवकूफ औरतें पता नहीं कहाँ कहाँ से मुंह उठा के चली आती हैं। काम में रात है, दिखाई तो है। ले लियो, देखो। ये क्या है बताओ, बताओ ये क्या है? ये आपने कहाँ से खरीदा है? ये मेरे ही दुकान का है। बहुत चालाक समझती हो अपने आप को, हाँ? मैं देख रहा था जब छिप के आप निकाल रही थी तब। अरे दुकानदार भैया, हम चुराए ना रहन, हम खरीदे जाते हैं, खरीदे। अच्छा, अच्छा, तो आप खरीदने जा रही थी, तो इसको छिपा के क्यों रख लिया? इसका पैसा क्यों नहीं दिया? मुझे सब पता है कि ये औरत जात ना बहुत चतुर होती हैं। हाँ, चार पांच लोग आएंगी साथ में, एक लोग खरीदेंगी और दो चार लोग चोरी करेंगी। चलो निकलो यहाँ से। अरे चमेली जिज्जी, तू कब झुमकवा चोराइ लिहू? यही से ना हम ये चमेलिया भतार काटी के साथे कहूँ आवा जावा नाहीं चाहित है। जहाँ देखो तहाँ ही चोरावे लागत बाय। हाँ, नाहीं तो भतार काटो मारे नकुना पछुआए लिहिन। अरे जाए दो जिज्जी, का करबो? भाग चलो बड़की जिज्जी घरे, अब हम ना घूमबे टहरबे मेला वाला, अब हम कुछ ना खरीदबे। अब हम कुंभ नहाए कब्बो ना आइबे, बहुत बेइज्जती भई हमार आज। अरे भौजी, तुम्हार कुंभ का गलती है कि तहार गलती है? हाँ, जब देखो तब कुल जगह चोरौते रहते है तू, यही में तोरे लाला परा है। अरे अउ नाहीं तो का बहिनी, यहू मेर चलत है। अरे गाँव में है चोराइ लेत हू मुरई मिर्चा, उ चलत है। अब तू हियाँ आइके इतना पवित्र स्थान पर यहाँ चोरी करत है, आए रही तरे, कि पाप के बोझ लादे, हाँ नाहीं तो। अउ नाहीं तो का, नहाए के पुण्य नाहीं लूटियो है, ई चोराए के तू पाप लादे लिहा जाते है, हाँ नाहीं तो भतार काटो।